हमरे चैनल में आपका एक बार फिर से स्वागत है। आज हम बनावत ही दही वाली भिंडी के सब्जी, बहुत ही टेस्टी बनत है। देखा भिंडी के हम कैसे काटे ही, एके अलग ही तरह से काटे ही। एही तरह आप कटिहें तो देखे में बहुत ही अच्छा लागे। देख सकत ही कितना बढ़िया से लागत है देखे में। ऐसे थोड़ा बड़ा बड़ा टुकड़ा में काटे। फिर हम ले दही, दही के जौन है हम कुछ मसाला मिलाए ले बा। ई सब्जी हम बिना लहसुन और प्याज के बनावत है। जे लहसुन प्याज नहीं खात है, वो बहुत ही टेस्टी सब्जी बना सकत है। इस तरह हम 1 चम्मच हल्दी, 2 चम्मच लाल मिर्च पाउडर डाल दे ही। आप लाल मिर्च अपने हिसाब से डालें, नहीं तो ज़्यादा तीखा हो जाए। 1/4 चम्मच डाल दे ही हींग। हींग से भी सब्जी बहुत ही टेस्टी बनत है, हींग जरूरी है डाउब। और हम डाले ही 1 चम्मच सब्जी मसाला, जो नॉर्मल सब्जी मसाला होत है, उहे घर में जौन यूज होत रहत है। और हम एमा 1 चम्मच किचन किंग मसाला डालत ही। अगर आपके पास ना हो तो आप छोला मसाला या पाव भाजी मसाला भी डाल सकत ही। बस अच्छी तरह एका मिक्स कर देब दही में। अब हम गैस पे कढ़ाई रख दे ही, कढ़ाई में तेल डाल दे ही, गैस का ऑन कर दे ही। तेल हमारा गरम होए लागा है। जब तेल गरम हो जाए तो एमा हम 1 चम्मच जीरा डलबे, जीरा का थोड़ा सा चटक जाए देबे। फिर हम एमा धनिया का कूट के रखे ही ओका डलबे 2 चम्मच। देख सकत ही ई पाउडर नहीं है धनिया के, कूट के इसे देखा दरदरा कूटे ही, वो एक डालब एमा। ऐसे बहुत ही अच्छा टेस्ट आए सब्जी में। 2 चम्मच डाले के बाद हम एमा दो ठी टमाटर रखे ही और मिर्ची दो ठी काट के रखे ही, ऐसे डाल दे ही। अब टमाटर का हम तब तक पकाउब जब तक कि टमाटर हमारा एकदम न गल जाए, बढ़िया सा भुन जाए। आपका दिखावत है, ये देख सकत ही टमाटर एकदम गल गया है। अब एमा हम जौन दही वाला मिश्रण रखे रहे हैं ओका डाल दे ही और एका अच्छी तरह चलावत हुए पकाए लेबे। दही वाला मिश्रण थोड़ा पक जाए तो एमा पानी ऐड कर दे तनी से, भैया ई मसाला खूब बढ़िया पक जाए। 2-3 मिनट तक ऐसे ही मसाला पकाए लें। जब मसाला पक जाए, हमका एका एकदम सुखावे के नहीं है, मसाला का ग्रेवी रहे थोड़ा सा। फिर एमा हम भिंडी डाल देबे। मसाला एकदम बढ़िया पक गया है, भिंडी डाल देते ही हम एमा। ग्रेवी रहे तो ई भिंडी जौन है बढ़िया से ई ग्रेवी का एब्जॉर्ब कर ले, अंदर तक एकरे ई दही वाला मसाला पहुँच जाए, यही लिए ग्रेवी रहा बहुत जरूरी है। बस खोल के एका 2-3 मिनट तक चलावत एका पकावे का है। ओकरे बाद थोड़ी देर ढक के पकावे का है। नमक अपने स्वाद के अनुसार डाल दें। बहुत ही टेस्टी ई सब्जी बनत है। ऊपर से धनिया का पत्ता डाल दें। हमारी सब्जी तैयार है, चला एका सर्व कर लीन जाए। रोटी के साथ या चावल के साथ इस सब्जी का खाएं, बहुत ही टेस्टी लागत है। घर में मेहमान आए जाए, आपके पास भिंडी ही है तो आप इस तरह सब्जी परोस सकत ही। बहुत ही टेस्टी सब्जी बनत है। वीडियो हमारा अच्छा लागे तो चैनल का सब्सक्राइब जरूर कर लेइहें। अवधी भाषा का मोटिवेट के लिए हम चैनल बनाए ही। फिर मिलते हैं एक नई वीडियो के साथ, तब तक के लिए राम राम।